तनहा निमौरा औरा बांधे कहाँ निकरा है बराती? अरे बनवारी बेटवा, गुस्सा ना हो, बहुत जरूरी काम से आए है तोहरे लगे हमरे सब। हाँ बनवारी भइया, पहिले हमरे सबके बतिया सुन लिया ठंडे दिमाग से। अच्छा बता सारे, का बात? काहे के तैं सारे हमरे घर आए? अरे तनहनी मौरा औरा बांधे दुल्हा बन के। अरे छेदी काका, तोहिन बतावा हो, हमरे सरम लागत बा। अच्छा रह जा सारे सुखा, रह जा, हम बात करत हई बनवारी से। हाँ तो बनवारी बेटवा, तुम तो जनता अहा कि सुखवा सार पगलान बा तोहरे सढ़वाइन के पीछे, तोहरे सढ़वाइन से बियाह करवइया बा। हाँ, तो जो ई सार पगलान बा, तो एका सारे के लइ जाके मेंटल हॉस्पिटल में भर्ती करवावा ना। का हियाँ हमरे दुआरा लइके आया सारे? खाली सुखवा के ना भर्ती करवाया सारे, तुहूँ जाके भर्ती होइ जाया। हाँ, दुइनो जने सारे पगलान है। शायद सारे दुइनो गुरु चेला के दिमाग चढ़ा बा। अरे बनवारी बेटवा, पहिले हमार पूरी बतिया तो सुना। राजू, तू तो बिचवा में टुकुर टुकुर टोंक दिया था। देखा बनवारी बेटवा, सुखवा तोहरे सढ़वाइन से बियाह करे के मारा अपन खेत बारी कुल बेच के, या देखा रुपया लइके आए बा एडवांस में दिए के ताईं। तो ई 10 लाख रुपयवा एडवांस में रख लिया हो बनवारी बेटवा, और अपने सढ़वाइन से सुखवा के बियाहवा फिक्स कइ दिया जान्या। अरे बहुत गरीब मनई बा सुखवा, यहो भला कइ दिया बनवारी बेटवा। हाँ, 10 लाख रुपया? हाँ भइया, अबहीं जान लिया 10 लाख रुपया बयाना दियत हई। बाकी के और रुपया दियब हम तुहें भरपूर, हचक के रुपया मिले। हाँ, पूरा हमरे नात रिश्तेदार सब सपोर्ट करत है हमार। हाँ बनवारी बेटवा, अरे सुखवा के मामा जौन बा, ओ जौन सऊदिया में कमात है, वह रुपया देवा, बहुत रुपया दे। हाँ, सुखवा के बियाह बस फिक्स होइ जाए के चाही। अरे, तब कौनो दिक्कत ही नाहीं ना हो। लाओ छेदी काका, लाओ रुपया हमें दिया। और 10 लाख के हारी करा, और जान लिया अब बियाह जौन है फिक्स बा तोहार हमरे सढ़वाइन से। अरे चुलबुला के बापा, पगला गया है तू का? ऐसे हइये काटे सुखवा से हम अपने बहिनी के बियाह थोड़ा करवाउब। अरे मोटकी, पूरा रुपया मिले रे, ई तो सुखवा सार बहुत मालदार मनई निकरा। हम तो एका सारे के एकदम फटीचरे समझत रहेन, लेकिन एके सारे रिश्तेदारवे सब हमें लागत बा सऊदिया में कमात है, बहुत रुपया होए तब तो। जाने चुलबुला के माई, सढ़वाइन के बियाहवा सुखवा से तय कइ दिया जाए, बहुत रुपया मिले रे, माला माल होइ जावा जे अपने सब। अरे तोहार दिमाग चढ़ गया बा का? अब घूस लइके तू बियाहवा करवाई देबा हमरे बहिनी के एकरे हइया काटे साथे? जीजा, हम ऐसे हइया काटे सुखवा से बियाह ना करब। ये का भगावा इस मार के? अरे सढ़वाइन, तू चिंता ना करा, अरे सही होए सुखवा से बियाह कइ लेबू, यहीं बगल रहबू, कौनो दिक्कत परेशानी होए तो हम निपट लेब। अरे दीदी, जीजा सब तू काहे ना, हम ना करब एका हइया काटे सुखवा से बियाह, एकर मुँह से फफना है इस बा, एकरे साथे जयमाला फोटो खिंचवाब केतना बेकार लागे। अरे बहिनी, तू चिंता ना कर, जब तक हम जिंदी हई, तब तक ऐसे हइया काटे से तोर बियाह ना होए। तोही तो बढ़िया लौंडा हेरा जाए के हुआ, एकरे हइया काटे फटीचर के साथे, लफंगवा के साथे बियाह करब। अरे सुनिला हे सढ़वाइन, अरे सुनिला हे सढ़वाइन, ओ कैला हमसे शादी। अरे चाँद तारा तोरी लाउब हम तोहरे खातिर, सुनिला ये सढ़वाइन। कैला हमसे शादी हो। अरे चुलबुला माई, देखत है, सुखवा सिंगरवा बा बढ़िया, केतना बढ़िया गाना गावत बा। अरे अब गुस्सा ना रे चुलबुला माई, और सुखवा साथे अपने सढ़वाइन के बियाह फिक्स करवाई दे। अरे ई त कड़ी कड़ी नोट बा बहिन, 10 लाख रुपया यार, मजा आ जाए। अरे लावा हो छेदी काका, नोटिया लावा, देखी त हो, कड़ी कड़ी बा। अरे बनवारी बेटवा, एकदम कड़ी कड़ी नोट बा, एटीएम से निकाल के आई बा। चाहे कड़ी हुए चाहे खड़ी हुए, रुपया पैसा हम अपने बहिनी ना बेच दियब, अपने बहिनी जिंदगी ना बर्बाद करब। हाँ, कहा था सुखा, उ छेदी काका निकल जाए कल नहीं हमरे घर से, ना तब निखारब दलना वहीं गिरा गिरा मारब। हइया काटू, कब चाहे ऐसा मुँह ले चला है हमरे बहिनी से बियाह करे। अच्छा चुलबुला के माई, गुस्सा ना रे, इतना रुपया आई बा घरे फ्री में, ते मका लात ना मारो। रुपया ना टुपाया, रुपया लेके ये चला है हमरे बहिनी के बियाह करवावे ऐसे हइया काटे सुखवा से, लफंगवा से। अरे चुप रहा महारानी, चुप रहा। अच्छा चुलबुला के माई सुन, हमरे दिमाग में एक ठी बहुत तगड़ा आइडिया आए बा। रुपया घरे आए बा, एका जाए नाई दिए के बा। चल, ई 10 लाख रुपया लइ लिया जाए और कहि दिया जाए इन्हन सारेन से कि हाँ, बियाह फिक्स बा। ओकरी बाद बियाहवा में और रुपया मिलबे करे, और सढ़वाइन का गहना गुरिया मिले हचक के। अरे, अकई मामा सार सऊदिया में कमा, सऊदिया में। अरे, सढ़वाइन का सोना, चांदी, हीरा, मोती का गहना गुरिया ढेर के मिले। और जब शादी में फेरा लिए के मंडपम मा से सढ़वाइन का भगाए लावा जाए घरे, हाँ। साढ़ू कहि के पठाई दिया सढ़वाइन का ससुररिया में, हाँ। और कहि दिया जाए कि भाग गए सढ़वाइन। हाँ, रुपया मिल जाए, गहना गुरिया ढेर के मिल जाए। अरे, माला माल होइ जावा जाए रे अपने सब। हाँ, चुलबुला बप्पा, ई दिमाग सही लगाया, हाँ, ई ठीक रहे। एहन कहिया काटिंग चूतिया बनावा। अरे बनवारी बेटवा, का खुसुर फुसुर करता है वहीं दुइनो परानी? कुछ बतउबा यार आगे के? अरे हमरे सब बहुत मनौती मान के आए हई, 5 किलो लड्डू अबहीं डेहवा बाबा चढ़ाए के आवत बा सुखवा बेचारा। ए छेदी काका, राजू, ऐसे आलू भाटा थोरा बा, बियाह होइ जाए तुरंते। अब हम तो जान लिया राजी नहीं, अब हमार मेहररुआ है थोड़ी का उबाए है। चुलबुला के माई का कुछ डाउट होत बा कि फोटो वोटो खिंचावे के होई तो एक सुखवा का और हमरे सढ़वाइन के एक साथे कितना बेकार फोटो आए। अरे भौजी, ओके चिंता ना करा तू, हाँ। हम ये शायद ब्यूटी पार्लर मा जात हई रोज आए। देखियो, एक्के दुई हफ्ता मा एकदम चेहरा हमार निखर के एकदम गोरहर होइ जाए। हाँ, फेशियल वेशियल करवाए लियब ना, तो एकदम सलमान खान लागब, सलमान खान। हाँ, तो ठीक बा सुखी भैया, अच्छा तो हमहू मंजूर बा। लेकिन हाँ, एक बात और, बियाह तो हम फिक्स करवाए दिए तो अपने बहिनी के साथे तोहार, लेकिन हमहू चाही नौलखा हार। अरे भौजी, तू चिंता ना करा, हमार मामा सऊदिया से आवे वाला हैं, तो तोहरी ताईं वहीं से हम नौलखा हार स्पेशल वाला बढ़िया ओरिजिनल मंगवाए दियब। हाँ, सुखी भैया, सऊदिया से वही मंगवाया हुआ ओरिजिनल मिला था यहाँ। हाँ, हमार मामा आवत हैं, कहिन कि वहीं से सढ़वाइनी के ताईं सब गहना गोरिया वहीं सब बनवा के लेके आई हैं। हुआँ सोनवा सस्ता मिलत है ना। अरे तोहरे सब चिंता ना करा जा, सढ़वाइन से बियाह करवाए दिया हमार, हम इनका रानी की तरह रखब, रानी की तरह। गहना गोरिया तो इतना लाद दियब इनके ऊपर कि इनहू गरुवइहैं। अरे तो ठीक बा, फिर बात फाइनल होइ गए, अब बियाह जवन है फिक्स बा तोहरे साथे सुखे। ओ सढ़वाइन, तुहे कबूल बा कि ना बियाहवा? हाँ जीजा, कबूल बा, अब तोहरे सब से कहा। अरे होइगा हमार बियाह फिक्स सढ़वाइन के साथे हो, ढिचिक, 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 ढिचिक। अब आउ बारात लइके बनवारी के घरे हो, ढिचिक, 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 ढिन, ढन, टना, टारा रा, तुरु, रुरु, तारा रा, टुट, टुट, तारा रा। अरे सारे सुखवा, अबहीं ना नाचू, बरतिया नाचे सब जितना मन कहे दुअर। अरे छेदी काका, हमार मना एकदम गदगद होइ गा है। बनवारी भैया मारी गे गजब। अरे कवन हुए जीजा, ढुचुक ढुचुक करत बा सार। अरे आवा साढ़ू, आवा, आई गया हो। अरे बहुत खुशखबरी वाली बात बा। खुशखबरी वाली बात का होइगा बा हो जीजा? अरे तोहरे बहिन का बियाह फिक्स करवाए देन सुखवा के साथे। हाँ? अरे जीजा पगलाइ गा हा का? एकरे लफंगवा के साथे हमरे ललकी बहिन के बियाह तू फिक्स करवाए दिहा? ए, एन्हन सारे एक नंबर के चोर हुए, लफंगा हुए सारे, एन्हन से बियाह करावत आ तू हमरे बहिनी के, हम हरगिज ना होए दियब। अरे भैया चुप रहा, चुप रहा, बात फाइनल होइ गई बा। अबे बाद में हम तोहन का समझाउब पूरा बात। ए साढ़ू, अबे तुमका हम पूरा मामला समझाउब, तू अबहीं चुप रहा राजू। अरे का चुप रही जीजा, तू जज्बात करता है। अरे बनवारी बेटवा, ये ई 10 लाख रुपया एडवांस में रखा, बाद में समझाए दिया साढ़ू का नीक के। हाँ, हाँ, लावा हो, छेदी काका, लावा, रुपया दिया हमें पहिले। देखा ता साढ़ू, 10 लाख रुपया सुखवा एडवांस में दियत बा, हाँ। अब सोचा जब बियाह करवाओ तो कितना रुपया दे अपने सबका। अरे सढ़वाइन एकदम अमीर की खान रही है एकदम, हाँ, रानी बनाए के रखे सढ़वाइन का सुखवा। जीजा, 10 लाख रुपया इन्हन सारन के लगे कहाँ से आइगा? इन्हन जरूर सारे कहूँ डाका आका डारे होइहैं। ए, ई सार हमार साढ़ू, पता नहीं कहाँ से आई, बीच में सार टपक पड़ा। अरे साढ़ू, डाका डार के ना लाए हैं हमरे सब ई रुपयवा। सुखवा अपन खेत बेच के कुल ई रुपया के व्यवस्था करे बा। अरे सढ़वाइन से बियाह करे के मारा सुखवा अपन 5 बीघा खेत बेच दिस। तुहका अबहीं ना विश्वास होत बा यार। साले बुढ़ाऊ हमको चूतिया बना रहा है। साले इतना महंगी जमीन कौन खरीदेगा? किसी को कुत्ता काटा है क्या? हाँ हो छेदी काका, ई बतिया तो पॉइंट वाला कहत है हमरे साढ़ू। ए, राजू, इतना महंगा कहाँ खेत बिकात बा साइत? ए, बनवारी बेटवा जाने ना, उ जौन हाईवे पास भा बा, ये खेतवा के बगलिए से तो पास भा बा, तो एक मारा जमीनिया के रेटवा बहुत बढ़ गा बा, हाँ, तब इतना महंगा में बेचे बा ई सुखवा। अच्छा, हाँ, हाँ, हाईवे पास भवा बा सुखवा खेतवा के बगलिया से। ए बनवारी भइया, चोरी चकारी हम छोड़ देहे हई, वो सब सिस्टम अब खतम कइ देहन, अब पूरा तरह से एकदम ईमानदार होइगा हई। अच्छा तो ठीक बा यार सुखे, मुँह न टेढ़ करा, अब बियाह जाना फिक्स बा हमरे सढ़वाइन से तोहार। ई रुपया दिया हमें, जा तोहरे सब बियाह तैयारी करा।